दादा, जौन बैठ के दुई चार काम कइ लेत रहन, खाइ पी लेत रहन, उहो ना होइ पाई अब। अरे मोरी मैया हो, बचाइ लियो रे कौनो। तूर दिहिस नाई बिता कमरिया दादा, कमरिया में जोर नाई रहि गा हमरे। अरे दादा हो। अरे अच्छा मोटकी, दहिजरा, दहिजरा पूत लगाए है रे दादा, रे दादा। गर्दनवा त मुड़ी गए। हाथी नंदन बू, हाथी घत्ती बैठ लिहू मोटरसाइकिलिया उल्लू होई गवा दादा। अब आई हूँ बड़का दहिजरा पूत, दहिजरा पूत करे हूँ। मटका भैंसिया, तू ही ना जिद करे होतिउ कि लाई चलो, हम लाई चलो, घुमाए लाओ, चूड़ी तरकी खरीदवाए लाओ, त आज ई दशा ना होत बनवारी के। अरे अब बनवारी सुधे एक लोटा पनियो न ले जाए पइहें खेते महिया। अब उहो खत्ती केहू बलावे के परी। अरे लागत कि हमार गटैया मुआच खाएगा, मुआच। अरे मोरे मैया, तूर दिहिस कमरिया दादा, कौनो करम लायक छोड़िस नाही। लई बिता दादा गटैया हमार, अखिया ले फोर दिहिस मोरी मैया। या तू दहिजरा के पुतऊ, नाई लई जाए के रहा त बतौतेउ, कहि देतेउ कि नाई लई जाब। ई मेर नौटंकी करे बिना कौन जरूरी रहा दादा। अरे त जानी त दहिजरा के पुतवा जानी के पटक दिहे, जानी के पटक दिहे। त कहत रहे कि कब्बो तका घुमाई नाई, मोटरसाइकिल पे बैठाई नाई। हिनाते त जानी के पटक दिहे हम्मे। त कहत रहे दादा, हमरे याद बाय, कहत रहे कि अपने साथे एक ठो नाली नाई नघाइब दादा। अरे मोरे मैया, अरे नाई लई जाए के रहा, त बताई देते दहिजरा के पुतवा बनवरिया। आहा। अब्बे हाथी नंदन हूँ, अब्बे ना, अब्बे तुहा यहीं अहरब। हाँ, ई तो जाने रहे हो। एक तो पहिन लेबो सिल्कन सिल्कन साड़ी, और ऊपर से करबो नौटंकी कि उ तो हम पटक दिया हन। अरे सिल्कनवा साड़िया पहिन के जले, त जो ते बैठे ते वो ले पलटी गा मोटरसाइकिलिया, त एमे बनवारी का कौन गलती है? हम नहीं चटाने, हम देख आँख वाँख माथा वाथा फूट गए, रीढ़ का हड्डिया बेउच गए।